काउ बताई ललका बहिनी, ना जानी कौन ही भतरा काटी कुछ कहि दिहिस है कि अब बनवारी हमसे बोलते नहीं। मान लियो लड़त रहे, झगड़त रहे, अपने रहे हैं, लेकिन हमें मुहातौ रहे हैं। और बाजार वाजार जाए तो हुआँ से चाउमीन, बर्गर यहू सब लावत रहे हैं। लेकिन अब चाउमीन, बर्गर ये सब छोड़ो, ये तो सब लौते नहीं। अब हियाँ मुँह से बोले के राजी नहीं ना। ललका काव बताई, मन कहत जाई कहूँ उफर परी मर जाई। लेकिन अब काव करी, कौनी मेर तो जीवन कटइन का है। ललका बहिनी, दिना तो कौनी मेर खेल कूद के कट जात है, लेकिन रतिया नहीं बीते आवत है। और हम रात भर इधर उधर पलटी से वैसे, और बहुत याद आवत है, ना जानी हैजा काटे का कौन कुछ भतरा काटी खवा दिहिस है कि ये हमसे मुँह लगा के बोलते नहीं है। पहले इनहीं बनवारी रहे, इनहीं बनवारी बदल नहीं गए, कोई दूसरा बनवारी नहीं रहे हैं। बहुत मुहात रहे, बहुत बोलत रहे हमसे, केहू कुछ कहा तो हमका बहुत मुहात रहे, लेकिन इनहीं बनवारी जवन है, हमें मुँह पलट के देखते नहीं। दिनों के दिन घूमत ही। बताओ ललका बहिनी, अब काव करी हम, हमार तो जिंदगी बर्बाद है। हाँ बड़की जीजी, सही कहत हो। पहिले इनहीं बड़कऊ रहे हैं कि तुसे बहुत बोलत रहे हैं। हम देखत हैं हंसत खेलत परिवार तोहार रहा है, लेकिन अब इनहीं बड़कऊ तुसे बोलते नहीं मुँह लगा के। पता नहीं कौन भतार काटी कुछ खवाए दिहिस है कि अब तुहार घर परिवार देखो कैसे चलत है। ये बहुत वो है, ये हैं, दिने के दिन देखो घरे नहीं होते। हाँ मोटका दीदी, तू सही कहत है। नास निर्बस हो जाए ओके, जौन कुछ भतार काटी हमरे बनवारी कुछ खवाइस हुए और हमार घर बिगाड़े में लाग हुए, उ भतार काटी के पूरा घर बिलाए जाए। और अब देखो हम चलबे कौनो बाबा के पास, अब ओझाई दवाई करबे, नहीं तो बनवारी जब अगर हमार कहे न मनिहे तो फिर पूरा हमार घर द्वार बिलाए जाए। और बड़ा बड़ा घेर गदार होइगा है, उनके शादी ब्याह करे का है। और भाई तो इतना पैसा हम बटुआ के रखे नहीं है, और जब बनवारी न हमार खराब जाइए तो पूरा हमार घरे खराब जाए। अब कुछ न कुछ तो हमें करे के पड़े, नहीं तो हे भगवान हमार का हुए, हम डूब भराए कहूँ मर जावे, फिर हमार घरा पूरा जाए बिलाए। अब तुहिन बताओ ललका का करा जाए, हमरे तो कुछ समझे में नहीं होता है। हाँ, हाँ दीदी, कौनो नहीं कौनो उपाय तो करहिन के परे। नहीं जब बड़कऊ सुधरबे न करिहें, तो घर द्वार कैसे चले, आखिर खेत बारी कैसे हुए? और देखो सब गेहूँ सींचे वाला होइगा बाटे, और तोहार दिन के दिन कहा नहीं बनते, इधर उधर घूमत ही। और देखो कलुओ जौन है बियाह करे वाला होइगा है, पैसा कौड़ी व्यवस्था करे जाए, नहीं तो के शादी ब्याह ना हुए। अब कुछ नहीं कुछ तो करहिन के परे जीजी, काव करा जाए। चलो ना हुए तो नहरवा उ पार एक ठो बाबा रहत ही, और चलो बाबा भुड़ुकनाथ से थोड़ा मिली उली और दुआ तबीज करा जाए, हो सके तो बड़कऊ ठिकाइन जाए। और हमें आशा है कि बड़कऊ जौन है ठिका जइहें, काहे से अपने उ टोलवा में जौन बाटी हैं जनी, उनके हियाँ बहुत भूत परियत आवत रहा, तो बाबा ठीके करे रहे हैं। तो ना हुए तो चलो उन्हें बाबा के लगे चली और ओझाई दवाई कराई, हो सके तो बड़कऊ नीके हो जाए, केहू कुछ खवाए पियाए हुए भतार काटी, तो बड़कऊ ठीके हो जाए। चलो देखा जाए उधर बाबा से मिलके। का बताई बहिनी, तोहूँ वैसे ठारी होए। अब इहन बाबा अउ बचिया का करिहें, जब हैजा काटो खुदे वैसे बाटे तो दिन भर वही पुरुख टोला मा करेठिन के घरा घेरे रहती, तेमे बाबा का करिहें, बेचारे बर्बाद होइहें अपने, और हमहू सबका साथे बर्बाद करिहें। वह हैजा कटो वैसे हइये बाटे, उनका केहू कुछ खवाए पियाए हुए, वही मस्त होइहें। एमन बाबा का करिहें, बाबा लगे चली 100-50 उनहु फूकी, ओके कमाई धमाई हमार हइये नहीं ना, तो बाबा का देबे अब। तो का करी बहिनी, हमें कुछ समझे में नहीं होता है। और बाबा लगे चली कि ना चली, हमरे कुछ समझ में नहीं होता है। और मन कहत है कि अब की बनवारी आओ तो बनवारी के पीट दी, बस इनके जौन है भूत परियत सब उतर जाए, कि जौन दिन के दिन बहुत घूमत ही, ये सुधर जाइए फिर। और सुबेरे से बताओ, हम चूल्हा बाल रहे बाटन, खाना बनाए नहीं पाए अभी तक। हमार बार बार बनवारी के याद आवत है, और वो हैजा काटा हमें इधर मुड़ के देखते नहीं। अब काव करी बहिनी, चलो तुहिन कुछ बताओ तो बनवारी का हम सुधार पाउबे। और बाबा लगे काव चली, प्लान तो यही है कि आज बनवारी के हम धइके ठोक दी रात में, बस सही हो जाए, कि सब भूत परियत सुधर जाए, उनके घर द्वार फिर अपन देखे लागे, जौन इधर उधर बहुत भागत। हाँ, बड़ जिज्जी बड़की, अब जौन तू कुछ सोचो वही प्लान जौन हुए बताओ, हमहू करब तो साथ जौन कुछ मदद हुए, और जौन कुछ भतार काटी अगर बड़कऊ कुछ खवाए हुए तो सुधर जइहें, नहीं तो पूरा घरे बर्बाद हो जाए। और जौन कोनो प्लान बताइयो, बनाई बताई, हमहू तो कुछ मदद करबे। चली नहीं तो उधर सब गोलवा उधर पढ़ के आवतो होइहें, उनका केहू खानो पानी ना दे, तो चली घरो केहू नहीं बाटे, और जौन कुछ प्लान बने हमें बताइयो, हम तो आप पूरी मदद करबे।